धाय कुकुर, धाय बिलार, कई जाए के दोरी, दोरी रे। उठब त भाई कस के मार देब, टूट जाए एकाध टांग। देखत है खुरखुरात जात है। एक्कै रह दुई कुकुर जनात रहन, दुनों खुरखुरात गएन ही। अब ना खड़खड़ लगत, निकरि गएन। यही कुर्सी धरी रही, हमें लागत। हाँ, बा तौ। पतोहिया, ए पतोहिया, बैठ ले। का हुआ है बाबू? अरे बाबू, भैया का है, ननके का है, कुर्सी ऊपर का बैठे तो टूट जाए भाई। अच्छा, छोटकी कुर्सी है? हाँ, तो बड़की कहाँ बा? बड़की यह बा। कौनी ओरी? हेवा बा। अच्छा, हियाँ बा, हाँ, ठीक। ऐसन करे ना देखात है। का करे तू गाँव जात घुमाई? अरे, ये बैठे बैठे जानत हो, दिन ना बीतत, चला जाए, जैसे घूमत घूमत चला आए वहीं के, ऐसे टोत टोत आए हैं। हाँ, जौने वही गड़ा सड़ा में गिर पर जाए, गोड़ हाथ टूट जाए, उहो एक कचाहिन हो जाए। तो दिन भर बैठ के हम का करी हियाँ, बतावा? काम काज करा करा रच के जब डोलबई करत है। काम काज कैसे, जब देख न पाओ, पता लाग, जौन निराव सिराव रहे, जौन बचावे, वही हम काट देवा करब, तो गड़बड़ाई है। कैसे तोका देखात है, गउँवा में चला जात है, कैसी बतियाई? अब रोज हमार अंदाज बा, अपन ऐसे ऐसे टोत टोत चला जाए थे। नापे ही कई कदम केकर घर बा, उतना कदम चल लेइ थे, तब वहीं से बोलाई थे, तो आई जात है ना। अच्छा। हाँ। तो भैंसिया गोबरा काढ़ लेवा करा करा। भैंसिया गोबरा कैसे हम काढ़ब? भैंस फैंस जानता हो, कचर उचर दे ना देखत रहब तो। तो डंडा लेना है, जब कचरी लगे तो मार देवा की है। डंडा ले हम अपन बचाव करी, चली हम भैंसी के देखी। उ जानता ओकर खुर बड़ा बड़ा हो, जहाँ धइ दे हमार गोड़ खराब हो जाए, फिर चला उनमें दिक्कत होए। झूठे परेशान होत रहते हैं, घूमे चला जाई ही। अरे तो फोन ओन कहे रहन, 2 साल से गए हैं तो। के? अरे तोहरे वो हमार बेटउआ। तोहार बेटउआ के सुधे नहीं आवत घरे दुआरे, कहाँ हमार घर बा, कहाँ मेहरारू, कहाँ लड़के बच्चा हैं, कौनो चेता नहीं, अरे फोन उन ना आवत नहीं। अरे कहूँ फोन में नहीं करता है नो? नहीं, फोन उन नहीं करते हैं। का बताई ओका हम? कवन टेंशन तोहका होत बा, केथा खाए पिए कमी होत बा? केथौ कमी ना हो, लेकिन तबो जरूरी बा, भाई घर दुआरे आवे, कबहू कहूँ फोन ओन हाल चाल लेत रहें। आ छोड़ता जाए देता, अपने बेटवा केतना चिंता कर, तोहार बेटवा के कौनो चिंता ही नहीं रहत। अब तोहू के चिंता ना उनकर? हाँ, और का नाई ने, जब नदी गाड़ू के सुझाता ही नहीं ना, कौनो सुधि ना लेता है ना, कहाँ के बा, कहाँ नाई, हम का करे चिंता करी? अब ना चिंता बा त हमहिन का करी, अब का करबे करी? बैठे हैं, पानी वानी लेके आवत ही है। हाँ, ले आओ, कब्बे से घर थक गई, कुछ पानी लाद पी ले। हाँ। तब पानी पी के तब फिर देखा कौन कौन निकरी घूमत टहरत का करे हम बैठे बैठे। दुल्हनिया, ये दुल्हनिया, तो कानी कहाँ चली, पानियो ना लेके आई। नलकवा कौनी ओरी बा? अच्छा, हियाँ से 10 कदम जाए के बा यहरी। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। हाँ, आई, आई, देखान, देखान। पाई गे नल, पाई गे नल का, अब चलाए के पी ले। जयराम चाचा। के हा? हम आही चाचा। अरे भगेलू बेटवा ही। अच्छा हो, समझ गया, समझ गया। का बात है, बतावा। अरे वो पानी भराइए चाहत रहा पैसे। अच्छा बतावा, कै रुपये भाई भराइए तोहार? अरे जानता है? हाँ। उहे 50 रुपये भा बा। तब उतना तो हम लेहे नहीं है, हमार डंडो पकड़ रच के। लावा। वही के सहारे चलित ना, कितना उल्ट उल्ट जाई तो। हिम बा या। जल्दी देता। काऊ गिने ता तो 10-10 नोट कुल लेहे है। 10-10 के? हाँ। रुक। नाही, 50 के नोट है। अरे तो 10 का है। नाही। 50 वाले निचवा बाटे, नीचे वाली है। नाही, 50 का हम टोइक बताई दे, हमरे अंदाज बा एकर। अच्छा, चला ठीक है, अंदाज बा। नाप ले देखा, हाथे से इतना छोट 50 का है। अरे कैसे? चाचा, तू बहुत चतुर है। ऐसे हम ढेर नोट रखे। ई देखा, तू ना जानत हो, हम बताए देब कई के है। कितने का है? नाप बतावत है। ई 500 वाली है। 500 वाली है? होए ना 500 के, आहे? नहीं, 10 के लागत है। तू हमका बहकावता, हम देब ना भराए उराए ते। नहीं दादा, अच्छा, चला, सही कहता है, लावा। रुका, ई देख ले। हाँ, 50 का है ला। अरे, 10-10 तू नपबई करबा। जब नाय देखत है, नाप के देबई करब। ए, अपन डंडा पकड़ा। कहाँ बा? लावा। यह बा, यहरी पकड़ा। ए, नोटिया ये पकड़ा। लावा। जा दे चाचा, तब, हाँ? जा। हाँ, जौन बाकी हो बताओ बाद में। हाँ, बताया, जौन भराई फिर हो, हम दे दिए। चला, ठीक है। जा। का नी कहाँ रहि गइन, कहे पानी लाओ, देखा हम गए नले पी के चला हुआ है। कुर्सिये कहाँ गई? एक कदम और होए। हाँ, खुटकी, खुटकी। इहे लागत, हाँ, आहे तो पाइए, पाइए कुर्सी न, मैं कतौ गिरी परी हो लागत भी। का नी कहाँ गइन, कब से कहे पानी लेके आवा, हम गए नले पानी पी के आए, सोच ल। का जनी कौन मेहरारू हाथ गई सब। का चाचा? के हा? चाचा, हम गजोधर। अच्छा, गजोधर हो, मंगरू के बेटउए? हाँ, हाँ, चाचा। अच्छा, कहाँ चला? चाचा, बस ऐसे हम कहे चली हाल चाल ले ले तोहार। नाही, जरूरी बा, हाल चाल लेत रहा, हमहू घूमत रहित गाँव में, देखत रही सबके, देखे का वैसे अंदाज जान लेइत है। हाँ चाचा, कहत ही है, हाँ। तोहार बेटउआ 2 साल से जवन है शहर बाटे, आवत नाहीं घरे। अरे, उ ससुरो बिवाए ले है, फोन नाहीं करत बा, पतोहिए से कहत रहे तो कहे कौनो बात ना, जाए त घूमे दे। हाँ। अब पता नाहीं काहे कहत रही, हमका त शंका लागत हुई कतौ सारे हर भर न करत होई। अब का जनी चाचा, जानत हा, 2 साल आवे के मतलब समझत हा, है? अरे, 2 साल बहुत दिन होत है। शहर वहर में बहुत स्टैंडर्ड स्टैंडर्ड लड़की रहत हिन, वो कौनो चक्कर में पड़ गए होए। हमहू के ऐसे लागत बा, फोन न करे के मतलब यही है, हो सकत पड़ गए होए। ला बाबू, चहिया। चहिया हम पानी मांगे पहले परेशान हो, घूम के आए रहे तो चाय लेके चली आऊ है। हमके का करे, पानी पिए, हम चहिया दे दे बाबू। खैवा बा, इधर गया, ला पकड़ा। जरत बहुत बा। चाचा, ए नहीं तहार पतोहिया है? हाँ, नहीं, नहीं। ई के है बाबू? अरे, वही है ना, मंगरू के बेटउए। अच्छा, का करे? हमार नाम गजोधर है। हम का करी गजोधर नाम है? अरे, काहे भड़कत हऊ है? वही हम कहे हाल चाल ले ले। तहार मनसेधू ना आई है ना, 2 साल से शहर है ना। हाँ, जड़े फोड़ा डारे है, नमक छिड़कई आई है ना। देखा तो चाचा कैसे बोलत ही ने। अरे, जब ना आई है तो कहबत खराब लगबे करे। हाँ। आवत ना आई है ना, ऊपर से कहत हा तू। तुम्हार खर्चा पानी उठौबे का? हाँ। हाँ? सही में? अरे नहीं, मतलब कहत ही जानत हो। बस हम कहे चाचा जानत है, ऐसे हाल चाल ले ले ने। नाहीं, हाल चाल ले, कहाँ से हमार बेटवा जौन बा, उ आवत हइये नाहीं ने। तू सब गाँव का अपन देखे ताके रहा, घर दुआर हमरउ है, पड़ोसी हत गया। हाँ चाचा जानत है, अब तहार टेंशन खतम होइ जाए अब। काहे के? हाँ? अरे, जब हम बेटवा आई है, तब टेंशन खतम होई, अउते नहीं हमें टेंशन बाटे, कहता टेंशन खतम होइ जाए। अरे बाबू, का टेंशन ली ना, टेंशन लेके परेशान आ। आवे चाहे जी नहीं आवे, हमसे ज्यादा तोहरे टेंशन होए के चाही कि हमार मनसेधू आवत ना आइने, 2 साल होई गए, हमके टेंशन बढ़बे की, तुहू होए के चाही ने। अच्छा, टेंशन लेके बैठे बाटे, आई जात बाटे ना, नदी गाड़ू देख लेता है ना, हमार बाबू कहाँ परेशान है, कहाँ लड़के बच्चा परेशान है, कौनो चिंता फिक्र बा? हाँ, ई तो बात बा, उनका चिंता करे के चाही भाई। जानता है चाचा? हाँ। चाचा, हम जाते घरे ना। बड़ी जल्दी जाता है। हाँ, जात ही है। का जाता, बतियाए ले? बतियाए भर जात ही घरे। तू चाय पीबा? नाही, हम चाय न पियब चाचा, हम जाते घरे ना। जा। जानू, ई पता ना आई कहाँ घूम घूम आवत है, का ज्ञाने, ई अभी उनका बेटवा है, जानता हूँ ना, अब आई है, अब देखा, आई हाल चाल ले, फिर चला कानी के यहाँ। तू गऊ का? लागत पतोहियो चली गई, जाए घरे में गई, कौनो काम वाम होए। किस हमका घर में घिसराए जाता है? अरे सुनबू पहिले। का बतिया है, बतावा। तोहार जवन मनसेधू बाटे न, शहर रहेन 2 साल से, फोन लगावत हैं। नाहीं, नदी गाड़ पूछबो नाहीं करत, फोन सोन करबे नाहीं करत। तोहार कुछ पता ही नाहीं ने, शहर वहर में ना लड़की के चक्कर में पड़ जात हैं। उहाँ लड़की जौन होत हैं ना, बहुत सुंदर सुंदर साड़ी नाहीं पहनती न, उन्हन ना छोटा छोटा कपड़ा पहने, उन्हन बहकाए ले हुई हैं। सही कहा था, हाँ। और का, जब फोन तार नाहीं लगावत हैं, एकर मतलब का है? ये तहार बाबू जौन बाटेन बुढ़ऊ, आन्हर आन्हर रहेन, इनसे कौनो मतलब ही नाहीं है, तो ओका का चाही, का न घटे, का बढ़े, कौनो मतलब ही ना होए। सही कहा था, हमहू बियाह के साड़ी उहे पहिने तही माई खिए से मंगाई मंगाई, काऊ करी, ओ नदी गाड़ू दूसरे चक्कर चलावत है ना, तो हमहू चक्कर चलाओ। सुना, चक्कर जिन चलावा। हाँ। तू वहीं लगते ना बैग भरा निकल हमरे साथे। तोहरे साथे? बाबू देखे तो मारही हमका। बाबू तोहरे आन्हर हन, बैठा हन, टुक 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 करत हन, वहीं डंडी, तोका कैसे देखी हो? और बताओ, उनके सामने चला आए, हरी घरे में देखी नाहीं पाए ना, बताओ तो मारिहैं। अरे तो तबो अंदाज रहत हो न का? कुछ नहीं अंदाज रहते, तू बैग भरा बस, वहीं पतोहू पतोहू चिल्लाते रह जाई, चिल्ला के मर जाई, बुढ़ऊ आन्हर फान्हर रहन, उनका देखा सिखात नाहीं। देखा, हम पहिले कदम बढ़ावत है, हमरे बहुत डर लागत, जाना। डर नाहीं, तू बैग लेके आओ बस, तोहका हम लिया चलब ना दूसरे शहर, गोवा, वो बम्बई रहत ना, हम गोवा लिया चलब तोहका। अच्छा, मौक निक निक कपड़ा उपड़ा पहिने हुआ? कुल चीज तोहका एकदम पूरा एकदम, हमरे बहुत पैसा बाटे, ठीक बा, जा लेके आओ ना, तू आ जाए वहाँ। ठीक है, लेके आवत ही। हाँ, जा, जा, जल्दी आवा। हाँ, आई गए। आई गए। भैलू भाई। हाँ। ठीक बाटे, आओ, गत्ते गत्ते चल जाए। चला, चला। का खुरखुरात कुकुर उकुर जात का है हरिये? दोरी, दोरी रे, इन्हान दिना भाई घरा में हाली हाली खात रहत, हम का बताई, देखत होई त मार दे, टांग सांग टूट जात है। धाय कुकुर, धाय बिलार, कहीं जाए के दोरी, दोरी रे, उठब त भाई कस के मार दे, टूट जाए का टांग। देखत है खुरखुरात जाता है। एक ही रह, दुई कुकुर जनात रहन, दोनों खुरखुरात गए नहीं। अब ना खड़खड़ लगत निकरि गएन। एन्ने जाए, जाए चूल्हा फूल्हा में घुस कुल खाए लेत खाना फाना। हम देख नहीं आई पाए, देखत होई त मार दे, काट हो, टांग टूटिन जाता है आज। पतोहिया, ए पतोहिया, का जाने यह दरवाजवा खोल के तब गई ना, कुकुरा उकुरा आवत जात हैं रहि रे। बाबू, हम आइ गए घर से। के अहू? अरे बाबू, तोहर बिटिया है, तू आवाज ही सुना चाहिए था। हाँ हो, अरे बड़ी अच्छी बात भी आई गऊ। हाँ, केथा से आऊ है? अरे बस से आए और केथा से आए हम? जा, जा, अपने भौजी बुलावा, आओ पानी पियाओ तो हैं। भौजी घरे नाई हन का? नाई, घर में गई नहीं है भाई। अच्छा, घर में गई हन, सोवई लाग का? बोलाए दो तीन दिन सुनबई ना कि कुकुर उकुर ही खरखरावत रहत, मारे खेदे। महीना है, नींद भरक दिन होते, तब अब पसरी यहीं है। जा जगावा, जगा लावा पानी ने अपन पिया। हम इनका तो और अंदर बाहर देखे के चाही। जात है बाबू, देख। हाँ, जा, जा, देखा जहाँ होई, बोला के लावा, पानी पिए, नाश्ता फास्ता करा, दूर से आवा, तब थकी होबू। हमरे देखात ना, हम ही लाइक they दे। बाबू हो, बाबू, भौजी घर में ना आइबे? घर में ना आइबे? हाँ। आए, अबे गई है, हमरे लगा खड़ी रही। घर में ना बैठन, तो कुल घर में देखे लप से। सोई होई के जाना है। हाँ, तो कहाँ बेटा के निचवा सोई है क्या? ठंडी के महीना क्या निचवा सोई होई? तो जाई निचवा देख ले बेटा के। ना, इतनी पागल तो ना है ने, लेकिन गई के हाँ तब? गई के हाँ, बोलावत तही भौजी, भौजी गई, बोलावत भौजी बटवई ना किहिन। तू देखा ओका घर में जात? नाही, ई खड़ी रही है, उ आए रहा गजोधरा जौन बा, हाँ। मंगरू बेटउआ, उहो ही खड़ा रहा। एकरे बाद उ मंगरू बेटउ, उ जौन बा गजोधरा गया, कहे हम जात ही घरे, पतोहिए के हम कहे, ओका हम बतियात ही, उ कानी के पतोहिए चली घरे में। कहो बाबू, तू तो आँखी से अंधा है, हाँ, हाँ। हाँ। तोहका देखात नाहीं, का करे केहू के, चाहे गजोधरा के बेटा हो, चाहे मखोधरा के होई, कौनो के दुआर हेठा जिन देवा करे ना। हम कहते केहू आइन के तो हम कैसे खेद दे, आए रहा बस बतियान करो, काहे हम जाते अपने घरे। अपने घरे जा तू, तू देख पौते नाहीं बाटे, घर में घुस गया हो, लेक फुर्र हो गया हो तब। ऐसा ना होत केहू लेक फुर्र हो जाए। हाँ, अरे बगल आई है, सेटिंग ओनंग चलत, चलाए दे, तब एक तो भैया औतो ना आई है, परदेस गहन कई साल बीत गए बा। 2 साल से ना आए हैं लगातार, उनकर गलती है। अगर मेहरारू भागनत फिर जान, फिर गड़बड़ होइ जाए। तरन पर रही हैं। अब का ऊपर नहीं, हम ना जाए, लेकिन अब 2 साल से आवत ना आए हैं, का करबे करब हम? हाँ, बोला तो हाँ, जाए दे। लेकिन उनका मेहरारू कहत रही, कहा है, कौनो बात ना है, जाए, वहीं पड़ा रहा है, 2 साल चाहे 3 साल लग जाए। जब उ दुआरे, उ अच्छा रोज आवत रहा? आवत, कभऊ कहूँ आवत है। कभऊ कभऊ आवत बाटे, तू एकदम पागल है बाबू। अखिया से अंधा, दिमागवो से अंधा, फेल होइ गया है तू। नाही, दिमाग ना फेल है, लेकिन हम एका थोड़ो जानते ऐसन कुछ करे उ, आवत रोज आवत, हाँ, टहर घूम चला जात है। तू इतना बात न, इतना बुढ़ाइ गया, तोहरे समझदारी ना आई का, तू दिमाग से सोच पावत है कि उ काहे कहत बा कि भले ना आवत हन, कमात धमात हन, है। बतावा, ओसी चक्कर चलत रहा। हमका लागत हम जौन कुकुरा हाँके दो तीन दाम कहे कुकुर आवत जात हन, ओन्ने इतना रहन गत्ते गत्ते निकरे न, हैं? त ला ओन्ने रहबे केने कुकुर आरी बगल नाई आहतन, तोहर घर एकांत बाटे, ये ला मुँह बनाए रहा, जा। जा त घर। ये देखा, हम तो सोचे कुकुर उकुर जाते खुरखुरात रहा तब वहीं जवन। हमका लागल ये चला का आई। का हो गजोधर? का हो? अरे कहाँ भौजी लिया जाता है? अबे जाते इनका लिए बाजारे ताऊ। बाजारे? दवाई लिया जाता है? हाँ, हाँ, दवाई के, दवाई के। अरे चाचा, तेंका कबो की साथे छोड़े ना, दवाई सवाई तोहरे साथे कैसे छोड़ देहन? अच्छा, हमार तबियत ठीक ना, हमरे बुखार उखार होत है, के लई जवार बा हमरे घर बतावा? ए, हमार ससुर आन्हर बाटे ना, उनकर दिखावे नहीं करत, मनई नहीं है, तो इनका की नहीं? आए तेंका का करे, तुमकर घर दूर मजे बाटे, इनका हमें बोले तो हमें लिए चला गो होई। अरे तू जरा तबाटा है, हमरे साथे भेज देहन, तू ना लिए जाता कब हो तो? अरे भाई, इसका हमें बोल, हम कहाँ जा रहे? हमार व्यवहार है चाचा, हमरे साथे भेजे हैं। अरे तोहार तो व्यवहार ना है, करेंगे और तू इनकर साथे जा, तू बाजार से जा रे। काहे ना, इनकर साथे ना जाए, का तोरे साथे जाई? भौजी बकवास जिन करे, इनसे चला जानता हूँ, लेट हो जाए वहाँ। हाँ, जातन जा। चला, आवा। जा। जात है, ये का का बताबै? हमें कुछ लागत दाल में काला बाटे हैं, ऊपर नीचे करता है। हमें लागत है जाए पर चाचा से पूछे के पड़े, जाते पूछी तब भाई। चाचा हो, ए चाचा, बहरे आओ तो, जल्दी आवा। अरे जल्दी आओ तो। का चिल्लात है? यहरी बाटी। कौनी ओरी? आवा और आगे। हाँ, बस, बस, बस। हाँ, का है बतावा? अरे चाचा, हम फिर तोही कौनो दुश्मनी रही का? का भा? तू आपन पतोह यार गजोधर साथे भेज देहे, हाँ? केस ओकरे साथे बा? गई यहीं बजारे। का करई? अब हमें का मालूम, गजोधर साथे जा, कहाँ ताहन जाती बजारे, हम एकर साथ दवाई ले। गजोधरा हमरे हियाँ आई है, ओकरे बाद बतियान कुछ देरी, अउ पतोहियो हमार बतियात रही। एकर बाद दुनू मिली चला गएन कांदी के हम हेरत रहे। का भा, का भैया? अरे तहार भौजी जानता हो, हाँ? गजोधरा साथे गएन। ला, तू तो कहा घरम तहार पतोहिया बाटे, भौजी यहीं न घरम बाटी न। वो तो देखा हम साफ साफ जान गए, जब तू बताऊ आवत रहा ना, तब हम जान गए कि ओकर सेटिंग बा। अरे तो हम जानत ही चली जाए, हमें देखात बा, हम तो अपन बैठे रहे दुआरे कुर्सी धइ के, हम सोचे कुकुर उकुर आवत जात हन। चाचा बताओ तो, महीन दवाई को दिवाए आए हो तू यार, उनका भेज दे है। यार बेराम ना आई रही उ, तब भाग गया, ओकर दवाई ना चलत बा। बैग वैग लीन बा का? हाँ, बैग वो कहन, चाचा भेजन हमें गजोधरा काहे से? आ ला, तहार पतोहिया हम कहाँ भेजे है? जा, जल्दी चली जाए, ज्यादा दूर ना पहुँची है, लौटाई ले आवा उनका। अरे मोरे राम हम हो। जानत ही। ओ, गजब कई देहेस। हाँ। एक भाई बाटन, नुपुरत बाटन, भगवती लूटू नहीं, चला गहन परदेस, माई घरे छोड़े हन। तबई उ कहत, तबई बार बार। के हई? अरे बाबू, हम हई। यहाँ सऊदिया से ला, लौट गयन। भैया। के सबही के आवत ह तू हो? बाबू, अब हम का घरे कमाई। कमाई गए रहा, 2 साल से फोन नाई कई पाया, चिट्ठी उट्ठी नाई भेज पाया है। भैया, का भैया? ट्रेनिया में लूट लेन, कौनो मिले आवत रहे। बहुत सही, ट्रेनिया में तोहका लूट लेन, तहार घर से मेहरारुओ लूट लेहन। कैसे? ई बात का हुआ है? ई बात है, भाग गए तहार मेहरारू और का? केकरे साथे? अरे केकरे साथे? गजोधरा, गजोधरा जौन बा, मगरू बेटउआ। जौन ओ। हाँ, उ ले गा कानी के हाँ। ओका त हम बहुत अच्छा जानत रहे। हाँ, बहुत अच्छा जानत रहा है। बहुत बड़ा छिनरा निकर गयो। अब काउ करी रमाऊ हो? और रमाऊ हो, चला ईंटे पाथे और काउ करबा? अब रमाऊ समाऊ छोड़ा। अब रहा तू, हमें लगा तू ही पटाया, देखा फोन करत बा, उहे आवत तोहरे लगे फोन। यही फोन कबो घरे ना की है तू। बाबू, वहाँ फोनवा चोरी के दूसर ले है। दूसर लिया है? हाँ। ते फोनवा के कर आवत बा? ये फोनवा बचा रहा, कुल चोरा लेन हमार बैगी की कुल, ये एक गठरी बचे, पुरान सुरान कपड़ा बांध के लेके आवत है ट्रेनियम से। तू हाँ रोज चोरा ना, तोहरे माई के गजोधर के बेटा उगो चोराई ले भले। अब कैसे ओन्हन मिली है तब? मिली ही, मिली ही ना, अब तू रहा दे, बियाह तोहार होए ना, एक दाईं भरा कौन तरह। केहू पूछत ना आई रहा, कराए दे 2 साल। चला जइहैं परदेस त, नुपुरई बादे 10-10 साल ना अइहैं त और कमाई ना दूसरे से टाँका भिड़इहैं। बाबू, हमार बियाह तब दूसर कब करउबे? बियाह बेदा जन मुकरा नान मार दे, मोहना टूट जाए। भगवती लूटू नहीं क्या? माइक मन मर छोड़े है। 2 महीने परदेस रहे हो तो तीसरे दिन पहुँच जाओ करता घरे। नहीं दीदी, ऐसे जिन बोला। हाँ, ला बियाह ना कुलिया चला ईंटे पाथ है। बाबू, तू देख नाहीं पउते, जौन आई घरे रहत है। तोहका नाहीं पता के आवत, के जात बा। तोहका नाहीं पता बाटे। अरे पगलू, हमरे देखातइ होत, भाग पावा तू। बाबू के जौन आँखी में रहबो कि ऑपरेशन करवा देन, वो जर से लइटिये चली गई। हम कौन तरह टोई टोई जाइत है, दिशा मैदान कई के आइत है। अउ निकले से हमका देख, हम सोचे कुकुर आवत जात, हम ऐसे डंडा दू तीन हाउ के, ला। लेकिन वो हमें लगा उतने रहे नहीं। अब हमार से कैसे बीते बाबू? ए गेन्हरू कपड़ा लेके लौटा हन गेन्हरू नहीं के। अब भट्ठा चालू है, अब ईंटा पथाई चालू, चला वहीं पाथा, कमा खा। कैसो कई तो बाबू आवत है, ये इतना पैसे अब बचब देखत ना, ये कमाए के लौटे, ये इतने बचब, कैसो कई कमावत चला, है। 150 रुपये बचा बाटे, नून तेल आई जाए, चला उहे बहुत तहार माई गइन, फरार होइ गइन, चला। बाबू, हना ला तू 50 से तू खर्चा पर्चा देखा अपन, हैं? एका हमका दे दे। नाही, हम काउ देखब कैसे खर्चा अपन? चला, बकवास जिन कर, शांत रहा, हाँ। मेहरारू गंवाई, तहार हाँ, मेहरारू। 50 ही के है। 50 ही न बाबू? नाप ले, 50 का है बेटा। बाबू का अंदाज बहुत सही, भले देखते ना, लेकिन अंदाज इनकर बहुत बढ़िया बा। लेकिन यही अंदाजो पतोहिए के ऊपर लगाए हो तो ठीक रहा। अरे, तो हम नापी तो का? नाप, हम तो ना क्या किंची टेप लेके नापा। गत्ते गत्ते निकरी होए, हम देख पावत ना रहे। अरे, अगर बगले से गई होत, हम जान लेते ऐसे गई। देखा भाई, साफ से बता दे, हम भैया ने घरे जाता है, ठीक बा, हम घरे चले जाए, हम रहब अब ना। भौजी, तब हमार कैसे शादी बियाह होए? भगवती लूटू ना, तू पगला गया है, हैं? बहिनी के भौजी बनवता है, बाबू एकर दिमाग कोनो पगला गया। ई मेहरारू बदे पगलाना ही बे। बहिन ना चिन्हात बाटे है, बहिनी भौजी बनवता है ना। अरे हमार दिमाग अब काम नाहीं करत बाटे, का करी? तोके चलम ना, वही भट्ठवा पे खटबा ना, कुल दिमाग को काम लागे, काम करे लागे, उहे चिमनी क धुआं ना लागे ना, बस। हम बिहान जात ही घरे, नाहीं तो हमरे घरे वाले छोड़ देही। बाबू, हम जात ही, आराम करबे, हम थका उका ही। सारे ने एक तो चोराइन जवन ट्रेनिया में हमका लूट लेहन, कुल पैसा कौड़ी कुल लूट, इहे बेचारा जवन तू लइ लिहे, और वो दीदी लइ लिहे सा। आज भले लूट लेहन, ए मेहररू नन खर्चो तोहरे नाहीं रहा। अब हम जात ही रच के आराम आराम करब, थका उका ही। जा आराम करा, भियान सबेरे से भट्ठा पे ड्यूटी बा तोहार। ठीक है बाबू, जात हाँ, जा।